झुरझुरिया पार से घिसियावन चौधरी 500 वोटों से जीत चुके हैं। अरे मोरा बाप जिज्जी, हमार तो जियरा एकदम अहर पहर होत बा। पता नाई का निका होई दादा, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बा। तो एकदम समझ लियो, हमरे सनकिए दबाए बाय। जब तक हमरे लोग के वोटे गिनती नाई होइ जाई, जब तक सुन नाई लियब कि तू जीत गयो, तब तक हमरे सुकून नाई मिली जिज्जी। एकदम समझो हमार जियरा अहर अहर पहर करत बा। सही कही ललका जिज्जी, उहे हाल हमरहू बा। एकदम धक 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 करेजवा हमार करत बाटे। समझ में नाई आवत बा का होई, सोच नाई पावत है, हमरे सोचे नाई वरात बाटे कि का का होई। ये तुम डराए कौन जरूरत बा? समझो अब की गट्टी पार है, अब की हमरही लोग के मथु में पक्ष में प्रधानी आवत बा। काहे डरात है ललका दखिनहा? तनिको भर ना डराओ, अब की के प्रधानी हमरही लोग के पक्ष में आई। कुल मन में लड्डू फोड़त हइन, एकदम सोचत हइन उन्हन जीत गए बा। निरहुआ, यनहन सोचत हइन कि जीत गए हइन, ई नाई जानत हइन कि अब्बा वोटवा गिनतिया जब शुरू होई तब इनके लोग के बुद्धिया गोल होइ जाई, इनके लोग के बुद्धिया एकदम गुल होइ जाई अब्बा। सही कहो गिरधारी काका, सही कहो। इनके लोग के तो जब लड़े शुरू किहे तबे लाग है कि यनही लोग के प्रधानी हुए, इनके लोग प्रधान बन गए सोचत हैं। ई नाई जानत हैं कि नियन रिजल्टवा आज हुए, नियन दिना आज हुए, आज पता लागी अब्बा मुँह में करिखा पताई अब्बा। सही कहे निरहुआ, सही कहे। अब्बा मुँह चरवाए भागिहैं तो भागे राह नाई पइहैं। दहिजरा का पूत गिरधरिया सोचत बा कि हमरे लोग हार गया है, हमरे लोग नाई जीतब अब की। आवे दो दहिजर पूत, आवे दो अपने गाँव के नंबरवा, अब गिन जाए दियो, तब अब पता लागी। सही कहो जिज्जी, सही कहो। यनके दहिजरू के पूत के लागल कि यनही हरदम रहिहैं प्रधान, यन्ने के हरा वरा नाई पइहैं, यह सोचत है। ई नाई जनते कि अब्बा जहाँ नंबरवा लागे अपने गउँवा के तहाँ मोटका जिज्जी निकरी एकदम अगवा। अब्बा देखाओ, गम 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 वोटे को वोट, वोटे को वोट अब्बा जिज्जी के मिली। हेलो, हेलो, तो इस बार नंबर है सुरतियागढ़ ग्राम सभा का, जहां पर दो जुझारू प्रत्याशी श्रीमती मोटका देवी और गिरधारी यादव के बीच बहुत ही बढ़िया मुकाबला रहा है। तो कुछ ही पलों में आप लोगों को पता चल जाएगा कि सुरतियागढ़ ग्राम सभा के आने वाले प्रधान कौन हैं। ले ललकी, इंतजार के घड़ी खतम भा, दिया, देख, आई गा हमरे लोग का नंबर, दिया। अब्बे त मजा आई निरहुआ, अबे मजा आई। अब देख अब्बे, अब्बे देख मजे मजे मुँह करिखा लागी कस। ललकी, उ तो दहिजर पूत जकरे मुँह में करिखा लागी, अब्बे पता लागी, अब्बे देख कस करिखा लागल है। सही कहो जिज्जी, सही कहो। अब्बे देखो, मुँह चरवा दहिजर पूत भागे राह नाई पइहैं, अब्बे देखो कस करिखा लागी। सही कहे जिज्जी, सही कहे। अब्बे दहिजर पूत के अब्बे देखे कस मुँह चरवाए भगिहैं। निरहुआ, उ तो अब पता लागी के मुँह चरवाई, अब केकरे मुँह में करिखा लागी, अब आवे वाला समय बताई। हे गिरधारी दहिजरू के पूत, ऐसन बा ना, बहुत तू कुतुन कुतुन अपन जबानी ना चलाओ, समझे कि नहीं? अब थोड़े देर रुक जाओ, अब तोहार जौन चर्बी चढ़ल बाटे, अब कुल झड़ जाई, अब तोहार जौन तोहरे बहुत घमंड भय बा ना, थोड़े देर रुको, थोड़े देर रुको, अब तो हम दिखाई देते मोटका देवी का पावर, ठीक बा? हे मोटकी हे, अबहिन ते प्रधानी नाई बनी है, ठीक बा? अब तनिका ठीक से बोले, ठीक से बोले ना, अब पकड़ी झोंटवा बही तो हम बलकवे हम लतियाई बब्बा। का ठीक से बोले रे दहिजरा के पूत, कब दस ना हम तोर बतिये सुनत हई, समझे कि नाई? मुँह में करिखा लागी, मुँह में करिखा लागी। दहिजरा के पूत, अब देखे केकरे मुँह में करिखा लागी, अब ही पोत के तुम्हें गउँवा भरन दौड़ाइब हम। हाँ, हाँ, देखे के बा केकरे मुँह में करिखा लागा, देखे के बा, रुको, रुको, थोड़ी देर देखे के बा। हेलो, हेलो, सुरतियागढ़ ग्राम सभा से श्रीमती मोटका देवी 503 वोटों से विजयी होती हैं। मोटका देवी, आपको बहुत बहुत बधाई हो। अरे ललकी, अरे ललकी, हम प्रधानिन बन गए ना रे, हम जीत गए ललकी। अरे हमार सपना साकार हो गया रे ललकी। लग गए गिरधरिया दहिजरा के पूते मुँह के करिखा लग गए करे। दहिजरा के पूते मुँह करिया हो गए। हार गए दहिजरा के पूत। अरे ललकी, हम प्रधानिन बन गए रे, प्रधानिन बन गए। ला रे, ला का तहन खड़ी है, ला, ला मलवा पहिरा हम ला। अरे जिज्जी, मुबारक हो, मुबारक हो, तू प्रधानिन बन गई, प्रधानिन की जय हो। अरे जिज्जी, अरे जिज्जी, हमरहू तरफ से मुबारक हो, मुबारक हो। मुबारक हो मोटका, मुबारक हो, प्रधान बन गई तू, मुबारक हो। मुबारक। मुबारक हो जिज्जी, मुबारक हो। रुक जा, हमहूँ मलवा पहिराई दी, रुक जाओ। देखिया ललकी, देखिया, दहिजरा के पूते के मुँह में करिखा लाग गया, केस मुँह बनाए खड़ा बा, देख। सही कहे जिज्जी, सही कहे, मुँह देखे लायक बा दहिजरा के पूते के, देख केस बनाए बा। अब यहाँ का खड़ा दहिजरा के पूत, जाओ घरे जाओ, आयो, आयो लड्डू बटी तब खाई जायो। चलो भैया निरहू, चलो घरे चला जाए। कुल सारे ग्राम सभा के वोटर हमें धोखा दिहिन, खाइन पीन हमार, आ देखो कुल वोटवा मोटकी के दिहिन। चलो भैया निरहू, चलल जाए। चलो काका, चलो, का करबो, चलो। चल रे ललकी, चल, चलो अब गाँव चलल जाए, अब पूरे गाँव में लड्डू आद बँटावे के बा, चल, चल। सही कहे जिज्जी, सही कहे, चलो। मोटका देवी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। गाँव प्रधानी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब बड़की जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मोटकी जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। का भतार काटी तोहन दुनो नरवे लगावत रहबू? आय, जा, जा लड्डू अड्डू लेके आ जा। अरे जात है जिज्जी, जात है। अरे मोती चूर का लड्डू बनवाए बाटी, आज पूरे गाँव में बंटवाए, तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ, जा, जा, लेके आ, जा। चलिए देखने जा, चल, चल लेके आवल जा, चल। हाँ जिज्जी, हाँ, चलो, चलो ले जाए, चलो। ले जिज्जी, ले देख, ताजा ताजा लड्डू बना के रखे रहन। हम जानत रहन कि आज जिज्जी जीत के अइहैं, तब ही नाते देख सुबहिये उठे ना मुँह और दखिनहिया। अब देख सूत उठ के बनाएन है लड्डू, कितना नीक नीक। अब आज पूरे गाँव में लड्डू बँटाई। जिज्जी, तोहरे नाम पर आज पूरे गाँव में लड्डू बटी। नीक किहे रे, ललकी बनाई लिए रे, हमरे तो होशिये से उतर गया, हमरे तो मारे खुशी फूले नहीं समात बा। हमरे होशिये नहीं रह गया रहा कि हम जीत के आए तो का करब। इना तो लड्डू वड्डू का इतना ख्याल नहीं किया, तो हम देख बनाए रे, नीक किहे, नीक किहे रे ललकी। चल, चल पूरे गाँव बंटवावा, चल। ये कलुआ, कलुआ रे। का हुआ अम्मा? करिया दहिजर का पूत बस दिना भर खुचुर पुचुर, खुचुर पुचुर करे रहा ले। अब आज तोर कैमरवा कहाँ बा? ला दहिजर का पूत फोटो खींच ला। रुक जा अम्मा, रुक जा, लावत है, रुक जा। मने बताओ भैया लोग और बहिनी लोग, ई दहिजर का पूत दिना भर कैमरा लेके खिच पिच, खिच पिच करे रही। और आज जिज्जी प्रधानिन बन के आई, कि उनके दहिजर का पूत के फोटो खींचे के मन नहीं चाहत बा। अरे लावत बा, लावत बा रे जिज्जी, लावत बा, चुप रह। ले अम्मा, ले, ले आए, ले। तब काम ले आए, खींचते नहीं फुटिया, खींच, खींच, खचर, खचर, खींच। अये अम्मा, खूब नीक के फुटिया आए। बिचवा में बड़की अम्मा है, और तनहन किनरवा, किनरवा लड्डू लेके खड़ी है। खूब नीक के फुटिया आए बा। सही में रे कलुआ, सही में? और खींच, और खींच, तू खींच नीक के और। रुक जा अम्मा, रुक जा, खींचत है, रुक जा। अब की वाला तो और खूबसूरत आए बा, यका हम निकरवाए के बीच दुआरिया पे लटकाए ले जाए के। अब जब देखब तो वैसे याद करब हमार बड़की अम्मा प्रधानिन बन के आ रही, तब नीक रही। हाँ रे कलुआ, हाँ सही कहे, सही कहे ते, एक ठो हमहू दे दिए तो बनवाई के। और हाँ कलुआ, एक ठो हमहू दे दिए, हमहू लटकाई अपने दुआरिया पे। देखो भैया, इहे हुए मर्दन के हाल जब मेहरारू बहरे निकरि जाए। देखियो, प्रधानिन बनि गई, अब हमरे माने कुछ नहीं। फोटो खाली यनही तीन जनी खिंचावे लायक हई, नहीं ना? लेकिन बताओ, हमरे लोग के क्यों नहीं फोटो खींचे वाला है? यनही तीन जनी खाली फोटो खिंचावत हैं, चमक चमक, देखो कैस, हमरे माने कुछ नहीं। तो भैया, अगर तोहरे लोग के वीडियो नीक लाग होए, तो वीडियो लाइक करो, कमेंट करो और शेयर करो, ठीक बा? हाँ, चलत बाटी, अब मिलब अगले वीडियो में। देखो हमार का होला, बनि तो गा ही मोटका देवी प्रधानिन। अब देखो हमरे संगरी का होला, हम्मे तो नहिए लागत हमार जिंदगी सुतारे कटी है।